जनता जनार्दन, आपके मनोरंजन के लिए एक कमेटी गीत गाया जा रहा है, जो कल या परसों तक यूट्यूब के माध्यम से आप लोग देखेंगे। पहले इस गीत को सुनें और उसके बाद में यूट्यूब पर जाएगा तो आप लोग देखेंगे भी। इसलिए आज के हालात को देखते हुए ये गीत लिखा गया है। अभी तुरंत ही इसको बनाया हूँ और तुरंत ही गाने जा रहा हूँ। आप लोग उस पर देखें और मनोरंजन लें। और ये सूरज यादव ऑफिशियल पर जाएगा, आप लोग जब इसे क्लिक करेंगे तो तुरंत आपको मिलेगा। और कृपा करके आप लोग सब्सक्राइब कीजिएगा। सबसे पहले आप लोग सुनें, उसके बाद में अपने मोबाइल पर देखें। भारत का भिखार किहिन ई जय गुरुदेवा, और केतनो खेत परती परिगा, कुछ किसान बोइन गेहुआ। और घर रखाई चोर से तो गेहूं चरे बहेल्ला। और कब तक ई जियाई भैया 5 किलो गल्ला। ए वाह भाई वाह, क्या बात है। कि पावै न जेतना गल्ला, अरे किसान कई के खेती। कि पावै न जेतना गल्ला, किसान कई के खेती। वासे जेदा खरीद के परे खूंटा तार धोती। ज्यादा करे खूंटा तार धोती, वहसे ज्यादा खीरा करे खूंटा तार धोती। पावे न जेतना गल्ला, पावे न जेतना गल्ला, किसान कई के खेती, वतना खरीद के परे खूंटा तार धोती। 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 फिर सुन ले भैया, पावे न जेतना गल्ला, किसान कई के खेती, ओतना खरीद के पड़े खूंटा तार धोती। ओतना खरीद के पड़े खूंटा तार धोती। ओतना खरीद के पड़े खूंटा तार धोती। और आजकल का है, क्या है? 3 बीघा में होए केवल एक पर्ची गन्ना। 3 बीघा होए केवल एक पर्ची गन्ना। 3 बीघा होए केवल एक पर्ची गन्ना। ब्याह करी की बढ़ही, कुंवारे रह जा मुन्ना। ब्याह करी की बढ़ही, कुंवारे रह जा मुन्ना। ब्याह करी की बढ़ही, कुंवारे रह जा मुन्ना। और सुनो। क्या? जय हो। और भरत मजदूरिया का कहती? क्या कहती? कैसे पढ़ाई है, कैसे पढ़ाई है सैया, बेटा और बेटी। 3 बीघा में पर्ची गन्ना निकलत है। ये है पढ़ाई और लिखाई भैया। और धान गेहूं सब बहेल्ला खाए लेता है। आजकल हमारे किसान भाई लोग खेत में पड़े हैं। तो मजदूरिया का कहती? अरे कैसे पढ़ी पइहैं सैया बेटा और बेटी, चंचल बना हो हिंदू गाय दूध देती। चंचल बना हो हिंदू गाय दूध देती। चंचल बना हो हिंदू गाय दूध देती। कैसे पढ़ी हो सैया बेटा और बेटी, चंचल बनो ना हिंदू गाय दूध देती। चंचल बना हो हिंदू गाय दूध देती। चंचल बना हो हिंदू गाय दूध देती। पावे न जेतना गल्ला किसान कई के खेती, वसे ज्यादा लावत परे खूंटा तार धोती। ज्यादा लावे के पड़े। भैया, आजकल यह मोहल्ला वाला हाल है। हाँ। लता भैया देखो और लाइक सब्सक्राइब जरूर किहो। हाँ, आपन खेत बचायो, खूंटा तार धोती जरूर लायो। अगर यह भैया रहा तो शायद है ब्रेक मारने लगे वहाँ जो है नीलामी वाला धोती भैया, ये लिए। हाँ, वो अब तो घर रखाई भैया, तो हियाँ अगर घर ना रखाई तो चोर कूद पड़े, और खेते में चला ना जाए तो बहल्ला खाई ले। ओहो। ये तो आफत है भैया, का कहा जाए। क्यों नहीं? हाँ, यही से ध्यान रखो भैया, अपन अपन घर भी बचाओ और खेतवा रखाओ, नहीं तो दोनों ओर से भैया सब मिलाई जाई। यही गीत था भैया। हाँ। आजकल के ये आज के जमाने के हिसाब से आप तक पहुंचाया जा रहा है।